पिक्चरवा चालू बा है, शूटिंग होता, दौड़ि आओ, भीड़ उड़ नाई बा है, वहाँ जगह मिले उले ना, जल्दी आओ। अरे बड़की जीजी, पिक्चरवा शूटिंग होता हो। आई देखा हवा, हीरोवा हीरोइनिया कैसे चिपका बाटेन, और बढ़िया बढ़िया कपड़ा पहने हैं। अरे बहिनी, ई कुल मामूली हीरो हीरोइन नाई हैं, ई कुल करोड़पति हैं। जितना के हमार सबके महीना भरे खर्ची चले, उतना के उनका सबके लिपस्टिक, चूड़ी, कंगन आई जात हुए। ऐसा ही कहत बाटू बड़की जिज्जी, कहाँ राजा और कहाँ रंक। लेकिन बड़की जिज्जी, जवन हम देखत है, का तुहूँ देखत हो? और का, अखिया में गुद्दा लगाए थोड़ी नाई है देखे, हमहू अखिया फाड़ फाड़ के देखत है शूटिंगिया। हाँ, रहे बतावे के। हे बड़की जीजी, ई कौनो हीरोइन उरोइन नाई हवई हो, ई त आपन ललका जीजी है, ललका जीजी। आई हाँ देखा उनकर बेशर्मी का हद एकदम पार कइ दिही हैं, दादाई रे दादाई। आई भक रे दखिनाही, तहूँ उल्टा सीधा बोलत रहत है। ई ललकी थोड़ी न हुए, उ त गई अपने नैहरे। नाही बड़की जीजी, हमार बात पे यकीन करे, और न यकीन हो तो जा लग्गे से देख ला, ललका जीजी हैं। अच्छा ठीक बा, जाथी लग्गे से देख के आओ, अगर ललकी न हो ना तो और भड़ियाए उतार ले, बताई देथे। कट, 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 सीन कट करो भाई। ये मोटी भैंस कौन है मेरे आगे आ गई? का कहे दहिजरू के पुताऊ, जौन ई चश्मुलिया लगा ना बा, उखाड़ के मारे दुई लप्पड़, जौन मोटी भैंस कहत है। खिया पहिना है का जौन मोटी भैंस नियर आवत है। दलिद्दर दहिजरू के पूतू नहीं ते। आई हन बड़का शूटिंग कराई। हमरे गाँव में शूटिंग करथन, हमही के धमकी देथन, हमही के मोटी भैंस बनाई रहा हन। अब हम मारा ना तो जौन टोपिया लगा उड़ जाए। ए नहीं ते। खियावत पहिनावत हन हमके हो, मोटी भैंस कहात हन, सिरकिट हऊ। जा अपने माई मौसी बहिन के लिया मिलाई ले, देखा उनसे मोट बाई पातर बाही। ए नहीं ते। बड़ी बदतमीज लेडीज है, एक तो शूटिंग में घुसे जा रही है और ऊपर से हमको चिल्ला रही है फालतू में। ज्यादा पिकिर पिकिर मत करा, नहीं जिभिया ना कैंची ले काट देबई। हम जवन काम करे आई ही, हमके चुप मार के करे दे, समझा? हाँ? ललकी, ए ललकी, ललकी है रे? ऐ का हो बड़की जीजी, तोहू हमार शूटिंगिया देखे आई हो का? अच्छा लागत कि नाई? और हम कैसन लागत है, तनी बतावा त। भतार काटौ नहीं तब जीजी जीजी करे हो। घरे से बहाना कइ के गाऊ है का तू माई हमार बेराम जात है नैहरे। और ये देखा रासलीला रंगावत हईन, पिक्चर शूटिंग करत हईन। पराए मर्दे के साथे देखे आज चिपकी हईन, सीना सीना सटाई के, गाले से गाल सटाई के, हैं? कबो हमरो देवरवा कैसे चिपकी रहू? भतार काटब रह जा, अब हम फोन मिलाइत अपने देवरे के, तोहे छोड़वाए के रहब, बताए देत है। हाँ? अरे बड़की जीजी, अपने नैहरे गए रहे, तो ई डायरेक्टर साहब मिल गए, कहन हमें बढ़िया से गाँव चाहे शूटिंग करे के बा, हीरोइन के मौका तोहे देत है, तो हम लियाई चली आए, अपन गउँवा अच्छा लगत रहा। और कुछ नहीं बड़की जीजी, एमा पैसा बहुत मिले, एक मारी हम शूटिंग करे लगे। पैसा खातिर तू ई कुल करत हऊ, हैं? पैसा मिलत का तू अपने आप के बेच जेबू? इज्जत मर्यादा लाज हया कुल धोई पी लेगी हो का? मरबू हमरे खानदान के निकुरा कटाई धई देबू, बदनाम कई देबू हमरे बुढ़वा के। हे देखा, बड़की जीजी हो, ई मारी लिहाज करत है, हट के चली जाओ, लंबी मनई नहीं देखे को देखे नहीं, चली जा। हम शूटिंग करत है, हमें करे दे, ज्यादा दिमाग मत खराब करे, समझू कि नहीं? जिंदगी भर हम चली चूल्हा में घरे गृहस्थी में खटी मरी तबे क्या? हमें मौका मिला, हम हीरोइन बनब, मॉडल बनब, समझू कि नहीं? जा हटा यहाँ से। अरे मोरी मैया, गुड़ खा के मर जावा। ददाई रे ददाई, ऐ ललका जीजी के हिम्मत आई देख, बड़की जीजी तउआ आत हईन। एक त इतना उल्टा सीधा काम करत हईन और तउआ आत हईन, ददाई रे ददाई। ए बड़की जीजी, चली आवा, चली आवा, ये समय कुछ कहे सुने फायदा बा नाई। चली आवा, अबे उनके पैसा के धुन सवार बना, मॉडल बनी, हीरोइन। चली आवा, जाए दे। घबराओ जिन, लौट के घर वही अबू ना, तब तोहे बताई थे, तब तोहार खबर लेई थे। बन ला खूब मॉडल, खूब हीरोइन, चिपक ला, चिपक ला हो, माई नहीं ते। हटो, हटो, आगे से हटो, हटो। हटा थे दहिजरू पूत, तोहार घाट नाई मर घटाऊ, तोहई न रहा होता का करे वैसन होते, दलिद्रऊ। नहीं और कोनो गाँव देश नाई मिला, आयन हमरे गाँव देश, हमरे घर नाश करे बिना। ए बड़की जीजी, दूसरे के गरियाए कहे कुछ फायदा नाई बा। जब अपने खोटा बा है तो दूसरे के का कहबू, हैं? जाए दे, चुपाए मारे रहा तो हूँ। Light, camera, action. कट, कट, कट। डायरेक्टर साहब इतना उल्लू बनावत है पब्लिक के। लाइट कौने ओरी लगाए है हो? तुम कहते लाइट, कैमरा, एक्शन। ओहो, अब ये बुद्धू औरत कौन सी आ गई पकड़वाने मुझको? बुद्धू तोहार माई मौसी, समझा? अरे प्रकाश है तो लाइट की क्या जरूरत है, कैमरा हमारे पास है, एक्शन। वो बोलना पड़ता है लाइट, कैमरा, एक्शन, समझ गई? हटो आगे से। Light, camera, action. सुबह से लेकर शाम तक, शाम से लेकर रात तक, रात से लेकर सुबह तक मुझे प्यार करो, मुझे प्यार करो, मुझे प्यार करो, मुझे प्यार करो। सुबह से लेकर शाम तक मुझे प्यार करो। कट, कट, कट। अब क्या है जी, अब क्या हुआ तुमको? पहिले ई बतावा, रात दिन ये सब ही चिपके रही का? काम धंधा नाई बा, ई चिपके रही, हगी मुती, खाई उठी बैठी सोई ना का? हैं? रात से लेके सुबह तक, सुबह से लेके शाम तक, सुबह सवेरे से चिपके रहत जाई ये सबे। अरे नहीं भाई, सिर्फ 5 मिनट का शूटिंग है, रात दिन नहीं चिपके रहेंगे। बस हो जा रहा है, 5 मिनट और रुकिए, हटिए, सामने से हटिए। शहर से लेकर गांव तक, गांव से लेकर शहर तक, सुबह से लेकर शाम तक, शाम से लेकर सुबह तक, मुझे प्यार करो, मुझे प्यार करो, मुझे प्यार करो, मुझे प्यार करो। सुबह से लेकर शाम तक, शाम से लेकर सुबह तक, मुझे प्यार करो, मुझे प्यार करो। हे दखिनैया, चल रे चल, पूरा मूड खराब होइ गया। हम सोचे कउनो हीरो हीरोइन आई हुई, बढ़िया शूटिंग देखा, तवन ललकी निकल गई भतार काटी और उल्टा सीधा गाना गावत है चिपक चपक के। ई कुल हमसे नाहीं देखा किया जाता। चल, नाहीं चार जने देखी ले तो उल्टा सीधा हमही सब ताना मेहना मरही। कहीं जेठनिया आई बा देखे, देवरनिया तो भाई पार भवे कि छिछोरी निकल गई भाई, तो इन्हन वैसे होइ गई ही नाहीं देखे। चल चल, अब हमसे ना देखा किया जाता। चल, यहीं आए आपन शूटिंग फूटिंग कइके। हे बड़की जीजी, जवन बा तवन बा, ललका जीजी के भाग्य खुल गया, हीरोइन बन गई, मॉडल, एक एक हीरो के साथे पिक्चर बनही, गाना बनही, गजब किस्मत है ज्ञान के। चलन नाई बा, तोहरो बनाई दे किस्मत नगद के, समझू कि नाई? मुँह बाई जौन खड़ी है उहे। चला थे बड़की जीजी, चला थे, चला, चला, चला। हे नहीं तो वही पार होइ जात गई है इन्हें। Cut, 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 cut. का भवा डायरेक्टर साहब, बार बार कट कट करवावत है? ई 1 घंटा के लटकी है, गोड़ पिराए लगा हमार। अरे ललका जी, गाना पूरा शूटिंग हो गया है, अब आपको आराम मिल गया, अब चलिए हट जाइए, अब टांग मत उठाइए। ए ललका जी, हमके ऐसे पकड़ के चिपकी रहा हो, काहे जात हो छोड़ के? अब तो तू हीरोइन होइ गई हो, तोहे काम धंधा कौन टेंशन बा है? जब तक रहो तो हमरे लगे ऐसे कि बड़ा अच्छा लगा है, बड़ा सुकून मिला है। जियरा हमार ऐसन कहत कि तोहे अपन घरवाली बनाई ली। घरवाली बनावे ना बड़ी मशक्कत तोहे लागे और बड़ी रुपया लागे, काहे कि हम शादीशुदा बाही ना, यही खातिर कहत है। तो टाटा बाय बाय सी यू, चल थे।